का हो साहेब, तू खाली ठाँस के पिस्टल बुलेट से चलिहौ, बाकी परदेस के जनता रहे चाहे चली जाए कलपबास करे, इहै तो विचारधारा बना के राखे हो तोरे सब। तो कई चश्मा उतार के नंगी आँख से एकदम उत्तर प्रदेश के कानून व्यवस्था पर ध्यान दे दियो कि एकदम जंगल राज कायम किहे के बादे तोरे सबके आँख खुली, तबै नींद से जगबो तोरे सब। अति न करो साहेब, एकदम बर्बाद किहे देत बाटे तोरे सब, का बताइ देई हम। अरे रंगीला, ये महानुभाव को क्या समस्या है भाई? अरे अब रंगीला का जाने का दिक्कत हम्मा है, समस्या हम्मा है तो हमसे बतियाओ, हम बताई तुम्हें का दिक्कत है। तो आप ही बता दीजिए क्या दिक्कत है आपको। जैसे हमें ई बताओ साहब, उत्तर प्रदेश के अंदर कौनो भी भर्ती परीक्षा होत है या हाई स्कूल इंटर के परीक्षा तू ले लो, परीक्षक पहले में पेपर आउट हो जात है ओकर, तोरे सब का देखत सम्हारत हो? यह कुल तो कंट्रोल करे खरती हो कि बैठ के जुगाली करे खरती हो तोरे लोग? वो भर्ती बोर्ड की जिम्मेदारी है, जाके बोर्ड से बात करिए, हमारा समय और दिमाग दोनों मत खराब करिए बिना मतलब के लिए। और दूसरी बात, आप लोग ये क्यों भूल जाते हैं कि ये उत्तर प्रदेश है? उत्तर प्रदेश के अंदर कोई भी प्रश्न करने से पहले उसका उत्तर मिल जाया करता है। और भर्ती में भी प्रश्न ही पूछे जाते हैं ना, तो प्रश्न पूछने से पहले उसका उत्तर बाहर आ जाता है। इसमें कौन सी बड़ी बात हो गई जो इतना बड़ा बखेड़ा खड़ा कर रहे हैं आप लोग? ये कुल कहानी हमें न सुनाओ साहब, हम पूरी जानकारी कइ के तब आए हैं। भर्ती बोर्ड के काम है भर्ती आयोजित करे के, और सुरक्षा व्यवस्था की जिम्मेदारी तोहरे सबके है। एक दुइ परीक्षा के बात हुए तो हम कही, पिछले 5-10 साल में जितनी भर्ती परीक्षा उत्तर प्रदेश के अंदर भई हैं, आरओ एआरओ से लेकर लेखपाली, पुलिस भर्ती परीक्षा, हर भर्ती परीक्षा के पर्चा पहले लीक हो जात है। तोहरे सब सोवत रहत हो, हैं? का करे खातिर तोहरे सब हो आखिर? साहब, तू कहो तो एका खोपचे में लइके एकर दिमाग सही कर दे, बहुत ज्यादा बोल रहा है। नहीं, नहीं, रंगीला, तुम शांत रहो, हमको बात करने दो। ऐसा है बाबा जी, हमारा काम है लॉ एंड ऑर्डर को मेंटेन करना। अगर उससे संबंधित कोई समस्या है तो बताइए, अन्यथा संबंधित विभाग में जाके अपनी शिकायत दर्ज करवाइए। हमारा समय मत खराब करिए, हमको कहीं आवश्यक कार्य के लिए निकलना है। यस है साहब कि जनता के सुरक्षा व्यवस्था से ज्यादा महत्वपूर्ण काम तोहरे लिए कौनो नाई है। हमरे जानकारी के हिसाब से खाली वही के लिए तोहरे सब हव। और जौन ई कानून व्यवस्था, कानून व्यवस्था बार बार चिल्लात बाटो, उहउ तो नाई देख पावत हो, वहू तो पूरी तरीके से फेल होत बाटो तोहरे सब। 20 दिन होइ गए गोंडा में अंकित तिवारी का मार के उनके लहास रेलवे लाइन पर फेंक दीन गए, वहू तो तोहार हाथ खाली बा, अबहीं तक कुछ न पकड़े पायो। खाली अपने हाथे से अपन पीठ ठोके के अलावा कौनो काम रहत नाई है। और जब केहू सवाल पूछे तो दुनिया के नौटंकी बतइबो तोहरे सब। नाय, नाय काका, उत्तर प्रदेश पुलिस के पास और कुछ महत्वपूर्ण काम है। जैसे केहू के भैंस हेरे क होए तो पूरा थाना थाना पहुंच जइहैं, रात दिन एक कइ डरिहैं भैंस हेरे खरती। और घर गिरावे में, बुलडोजर चलावे में हियाँ तो पूरे विश्व में सबसे पहला स्थान है इनका। अब इन्हें गलती से जो थाह लाग जाए कि केहू घर गिरावे के है, तो अपन टंडीला, बुलडोजर, माइक कुल लइके 1 मिनट देर नाय करिहैं, ठहाका पहुँचिहैं। काहे से इन्हें फोटो खिंचावे के मिलत है ना, फोटो खिंचावे से नीक काम इन्हें और कोनो लगता ही नहीं है। ऐसा है, बहुत ज्यादा बोल रहे हो तुम लोग। अगर हमारी भृकुटी टेढ़ी हो गई तो भस्म हो जाओगे यहीं खड़े खड़े, इतना जान लो। यहीं चुपचाप निकल लो, खाली पीली दिमाग का दही करना बंद कर दो अभी। जवन सवलवा हम पूछी थे, वकर जवाब तू दे दियो साहब, वकरे बाद भसम कइ दियो, हमें उहउ मंजूर है, कौनो समस्या नाई है वैसे। हाँ, चिरौंजी लाल एकदम ठीक कहत बाटे, हमें भसम हुअब मंजूर है, लेकिन ई नाई मंजूर है कि परदेश में कौनो भी भर्ती परीक्षा हुए तो परीक्षा के पहले ओकर पर्चा आउट हो जाए। बेचारे बेरोजगार छात्र परिश्रम करत करत मरा जात बाटे, उनके कौनो सुनवाई होते न है। और जे कुछ नाई करत ते दाम के बल पर अपन पेपर आउट कराए मुलाजिम होन चला जात बा। ई सही होत है? आखिर तोहे सब कब ए पर ध्यान देबो? हम लोग पहले से उस पर ध्यान दे रहे हैं बाबा जी, मुस्तैद हैं एकदम से। एसटीएफ लगी हुई है, कई लोग पकड़े गए हैं, गिरफ्तारियां हुई हैं, मुकदमे लिखे जा रहे हैं, लगातार कार्रवाई हो रही है, वो आपको दिखाई नहीं दे रही है बिल्कुल। नाही काका, सब जबरदस्ती बोलत बाटे, फर्जी एकदम से। दरोगा के भर्ती देख लियो, लेखपाली के भर्ती देख लियो, केतना भर्ती हम तोहे गिनाए देई। कुल मा धांधली भय, जबरदस्त तरीके से धांधली भय, कुछ न कर पाइन, खाली अपने हाथे अपन पीठ ठोकत है, अपन बड़ाई करत है। एकरे अलावा इनके सबके पास कौनो काम नहीं है। हाँ, एक काम जरूर ये करत है, केउ गरीब गुरगा अगर इनके चंगुल में आइ गए, अरे, तो ओकर ऊ दशा कइ के छोड़त है कि बेचारा कान पकड़ के उठत बैठत है कि दुनिया में हम केहू के लगे चला जाब, लेकिन पुलिस के लगे नाहीं जाब। साहब, ये तो सारे भे जूता मारत हैं हो। एक काम करो, तू गड़िया में बैठो, इन्हें पकड़ के हम हवालात में डाल के इनका ठोकाई करी नीक के, तब बात बने। ई तोहरे बस का है नाई साहब, हमार नाम है पेलई प्रसाद प्रजापति अयोध्या वाले। हम कौनो कानून नाई तूरी जल्दी से। जवन सवाल हम पूछे आ हन, ओकर जवाब जब तक नाई देबो, तब तक हम यहीं ठाड़ रहब, तोहार जौन मन होए तवन कर डारो। जैसे हम ई कहित है कि सरकार तुहें डंडा लाठी देहे है, हरबा हथियार देहे है, असलहा देहे है, जैसे कि वका देखाए के तू पब्लिक के सुरक्षा व्यवस्था करो, कानून व्यवस्था के राज कायम करो, लेकिन तू का करम रपटियान हो, उहै असलहा लाठी डंडा देखाए के खाली रुपया कमात हो। ई डंडा पटक के रुपया कमा बंद कर दो साहब, एकरे अलावा बहुत काम है करे के लिए तोहरे सबके। नाही काका, वका कहाँ छोड़ पइहैं ये सब, उहै तो मुख्य मुद्दा हुए इनके सबके। बाकी जनता के सुरक्षा व्यवस्था, कानून व्यवस्था के रखवारी, ई सब सेकेंडरी मामला हुए, गौण मुद्दा हुए ई सब। ऐसा है कि तुम दोनों लोग जितनी जल्दी हो सके थाने से दफा हो जाओ और दोबारा अपनी शकल लेकर यहाँ चले मत आना, नहीं तो ठीक नहीं होगा इसका परिणाम, बताए दे रहे हैं। साहब, जाब तो भैया, हियाँ घर छावे थोड़ो आएन हमरे लोग, लेकिन एक बात का जाने रहो, जितना सवाल हम पूछेन है, एक्को जवाब मिला नाहीं है। और वका लिए हम दोबारा आइब भर जरूर, जवाब तैयार करके रख्यो। और एक बात और कह देत है, तुहें सबका बदनाम नाहीं करे चाहित हम, सन्नाम करे चाहित है, सन्नाम।